वही अगवा में। रेडी? चला, रेडी, एक्शन। ये लो काका। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा मेरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटे, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। तो जैसे आप सबको पता होए कि हम आज के ब्लॉग अपने जीजा के से चालू करते बनाऊ। हरियारी केथक पेड़ या, आप सब बतावा, या थक पेड़, सहतूत के पेड़, छोटा छोटा फल होत है एकर, खाए में बहुत अच्छा लागत है, खटमीठा खटमीठा होत है। तो सब वीडियो शूट करे निकल चुका बाटे। तो आज वीडियो शूट करे बाटे गुन्नू के पापा, मदारी वाला, जादू वाला। तो ओकर बिहाइंड सीन जौन होत है, हम आप सबका देखउबे कि कैसे सब शूट करत हैं जादू वाला सीन। आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहें और वीडियो बनाए के शूट करे के बाद जइहें। तो आज घर में छोटा सा बर्थडे का पार्टी बा, वो तैयारी करे के बाटे। केकर फोनवा आए बा? अच्छा, सांझ का देखी ता फोनवा हियाँ बा। हाँ, हियाँ गुन्नू, ता फोनवा देखी। देखावा। हाँ हो, ता फोनवा बहुत नीक बा। केकर फोनवा आए बा? बतला ले, अच्छा, हाल चाल पूछ ले। हेलो। भले बाटे? भले बाटा। तबीयत त ठीक बा? तबीयत ठीक बा। गुन्नू के तबीयत? ता तबीयत ठीक बा? हाँ। का हो शशांक? कहाँ जात बाटे नहाए वहाए के? हैं? ओ कहती चला खेले। हियाँ गम्मत बा। हियाँ गर्मी लागत बा। भाग जाओ, वो झुल्ला के लगे। जा, गुन्नू जाओ दूर झुल्ला के पास। हियाँ गर्मी लग रही है ना? चलो हम आ रहे हैं, चलो उससे चलो। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहे हैं, आगे के सीन आप सबका हम दिखावत हैं। चला, ए, चला। चली, रेडी? ना रे, ऐसे लखत रहा, हाथ वही अगवा में। रेडी? हाँ। चला, रेडी, एक्शन। ये लो काका। कितना मस्त एक्टिंग करता मामा। गिरा एक बार। अरे यार, ऊपर से गिरा। ये लो काका, ले जाओ। ये लो काका। हाँ, ये बहावा। ले जाओ, इसको पिटारे में बंद कर दो। हाँ। ले लो काका। रेडी? हाँ। एक्शन। ये लो काका। हमारे बार बार ऐसे लोटे क्यों, थोड़ी हो गया। आपके सोच रहे था ना कि आपके सोच रहे कैसे था, कैसे होती है। ये लो काका। ये लो काका। यार, सबसे वो पीछे हो गए। तनी, हाँ, हल्का पीछे रहा, हल्का पीछे रहा मामा, हल्का से। ये ऐसे ही। चला। चला, कैसे इस तरह के, हाँ। उमत आवत रहे, हमको पता है। हाँ, ये ऐसे, ये। चार कीड़ा ही बाहर देखा, देखा। हाँ, बस, बस। ए, कीड़ा चार ये लोग पिटारे में बंद कर दो, फिर बाद में। रेडी? हाँ। एक्शन। सत्यम हिलावत रहे, हाँ। चलो। रेडी? हाँ। एक्शन। ये लो काका। क्या हो? नहीं यार, कटत नहीं यार, जो पहली दाईं चौकर है, वो मस्त है। हाँ। बड़ा गिरा देता किरो यार। रेडी? यहाँ कहीं ना चल, एक्टिंग कर, चल, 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 चल। रेडी? हाँ। एक्शन। ये लो काका। का हुआ काका? अरे वो निर्जीव है, लाइए। निर्जीव ना, मनई मार डाल तू। लेके आए हैं यहाँ। हट जा, करे क्या? ये डरते हैं का? हाँ बाबा, बहुत डराते हैं। नहीं, यहाँ कीड़ा बतावत था, इसको हम पिटारी में रख लिए। हाँ, का धरा? इस गोले में आके काका बैठ जाओ। हम ना बैठब। अरे काका, बैठबो। बैठ जा काका। कुछ होए ना। बैठबा ना तो खेल में मजा ना आए। बैठ ना काका। तू ही बैठ जा, जा यार। बैठ। कीड़ा उड़ा जिन बाहर, बता देते हैं। कीड़ा इस झोली में है। वो कौन उधर? चला। इन काका को। हाँ। रेडी? हाँ। एक्शन। इन काका को। इन काका को। औरत बना दो। औरत बना दो। चलो। यार मामा, कहाँ बोलो? हम औरत जहाँ हम कहा औरत बना दो। ए मदारी, ए, हम औरत औरत ना बना, बता देता ही। हम निकल जाबे गोला से। तुरंत स्टार्ट कर। हम निकल जाबे गोला से, फिर हुआँ बोलब। काका, एक बात हमारी सुन लो, अगर गोले से बाहर आए तो तुम्हारी जान भी बाहर आएगी। गुस्सा क्या बात है? ए मदारी, 9-10 मिनट हो ही गए हो जहाँ तक है। चला, चला। चला। Ready, action. इन काका को। इन काका को। औरत बना दो। औरत बना दो। ए मदारी। का है का? हम ही ना बैठक रहे, मैं बता देता ही। गोला से बाहर जाना मत काका। हम ना बैठक। जान चली जाएगी, फिर मत कहना मदारी आया था, जान ले लिया हमारा। चलो। तो भैया रे, आप सब देखत हो, ये छोटा सा बर्थडे का प्रोग्राम हो जात बा। गुन्नू के पापा गुब्बारा बांधत बाटे इधर। गुन्नू, ए गुन्नू। गदेला लइके ये गुब्बारा बांधत बाटे। छोटा सा प्रोग्राम बा। गुन्नू। ये रे, आप सब देखत हो, इधर एकदम केक रेडी हो चुके बा, बर्थडे बॉय गोलू। हाँ, वो गई। के के तो भाई ने कहा दिया है, पापा केक खाओ। अरे, तब तक हियाँ कटावे के रहन, उ सब आवत, का दिक्कत रहा? गोलू, तनी के मुँह लग दे, बर्थडे बॉय। गोलू तो मोहनदार। बस करा। हे गुन्नू, भाई कह दे, भाई को। अरे तू कहा वही तो भाई करिए के। छुटको ले लो। ले। बस। हाँ, बाद में भी नहीं। चलो। गोलू मोबाइल मारत है। Happy birthday to you. बतावा यार। अरे। फूंक के बतावा, ई वाला। फोड़ा किरण। चला, फोड़ जा। लेके भेज दूँ, हाँ? हम भी बड़ी वीडियो बनाते हैं। निकालो, बोला दे। हाँ, निकाल रहे हैं। बस। बस, हो गया। निकाल ले चप्पू, बस। गिर जा। बस, चला। ऊपर ले ले, बस, हटा। चला, हो गया। चप्पू या। अरे गोलू, माइक खावा। अंडा का लार माई ना खात है ना। आवे, ए बब्बू, ए तो। अरे बेटा। केक मिल गया आपको? कौन दिया? बुआ दी? किसका है बर्थडे? किसका बर्थडे है? हाँ, किसका था बर्थडे भाई, बोलो? गोलू भाई का बर्थडे था। किसका था? अनबी, केक मिल गया? खाओ जल्दी जल्दी केक खा लो। हाँ बेटा, क्या मिला आपको गिफ्ट में? वो बॉटल ऐसे था, बबुआ में से पानी। जा लाओ देखे। मोन है, खा लो जल्दी जल्दी केक।